कल्लू अब हमरे पकड़ाए गए, जान लियो, बचब नाई अब। अरे का भे पगली, का भे, बतईबू? तो सुनो काव भे। ढेर दिन से रहल माई के साक हो, भौजी के पता रहे फोनवा के लाक हो। त ओमे हमार कवन गलती बा? हाँ? ढेर दिन से रहल हो माई के साक हो, भौजी के पता रहे फोनवा के लाक हो, तोहरा हऊ वाला फोटो सोझा आ गइल बा। अरे जिंदगी में टेंशन छा गइल बा। का भइल बा भाई, का भइल बा? त माल के मोबाइल धरा गइल बा, हाँ, हाँ, माल के मोबाइल धरा गइल बा, हाँ, माल के मोबाइल धरा गइल बा। फेंकले रहा चुम्मा जवन, भेजले रहा दिल हो। ए सोना, भैया सारा पढ़ लीहे मैसेज अश्लील, ए सोना हो। अहि दादा, अब का होई? त ऐसे बोलबू त रानी हार्ट फेल हो जाई। नया खेल हो जाई। ओने तोहरा दीवाना के जेल हो जाई, जीवन बेल हो जाई। हमरा भाई है कसाई, पगला गइल बा। अरे जिंदगी में टेंशन छा गइल बा। का भइल बा भाई, का भइल बा? हाँ त माल के मोबाइल धरा गइल बा, हाँ, हाँ, माल के मोबाइल धरा गइल बा, हाँ, माल के मोबाइल धरा गइल बा। ढेर दिन से रहल हो माई के साक हो, भौजी के पता रहे फोनवा के लाक हो। ढेर दिन से रहल हो माई के साक हो, भौजी के पता रहे फोनवा के लाक हो। तोहरा हऊ वाला फोटो सोझा आ गइल बा। अरे जिंदगी में टेंशन छा गइल बा, का भइल बा भाई, का भइल बा? हाँ त माल के मोबाइल धरा गइल बा, हाँ, हाँ, माल के मोबाइल धरा गइल बा। कैसे माल के मोबाइल धरा गइल बा? हाँ, माल के मोबाइल धरा गइल बा। अहि दादा, अब का होई? अरे तू फुलगेना टेंशन ना लियो, कौनो चीज का कुछ ना दिक्कत होई, तू परेशान ना हो। तोहार हम फोनवे चेंज कर दिए भाई। अब पकड़ाए गए तो का भय, कौनो जेल फांसी थोड़ी ना होई जाई, कौनो दिक्कत नाई है। ऐसे हमरे मिला जाई और ऐसे केउ नाई पकड़ पाई, तोहार अम्मो नाई पकड़ पइहैं। हाँ, ऐसे हमरे छुप छुप के मिल लिया जाई, जौदी ब्याहवा नाई होई। ठीक बा, तब हम आज मिल लेबै, लेकिन केहू के ढुरकुलिया उरकुलिया के पता ना लागे दियो, नाई तो हमरे माई जाके कहि दिहे तो हमरे के बड़ा कुटाई होई, जान लियो। ओकर सारे पनौतिया के नाव तू लई लिहू, काव बताई, ओकर नौवा हम सुन लीत है सारे के, तो हमार खून खौल जात है फुलगेना, जान लियो। हाँ, ओकर नाव न सारे के लिया करो। ओकर तो सारे के हम घर फूंक देई, हमार बस जो चलाई। अरे, एतना ओकरे ऊपर काव गुस्सान बाटो? हम कही था तनी ओकर देख दाख के आवा करो, नाई बहुत वैसन बाई जाला। हमरे घरा आई और चाय पानी पी बैठा रही, हमरे माई से खूब बतुआई, ओकरा में कुल पूरा गांव टोला के पूरा खबर उहे बतावाला, जाने हो, यही नाते कही तो वसे बच के रहो। हम जानी थे सरऊ के, हम जानी थे का करे जात हैं। अरे वो मिल गई सरऊ तो ना हम काटी ही डारब। हाँ, उनके घर फूंक डारब सरऊ के। हम जानी थे तोहरे ही कत्ती जात हो चक्कर में। हाँ, लेकिन देखियो, संभल के रहियो। अरे तुहे हमरे ऊपर शक होत बा का? हमार सोना, हमार बाबू, हमार करेजा, मने हम ऐसे करबे? नाई, नाई, शक नाई होत है फुलगेना, तू गुस्साव ना, शक नाई करित है, लेकिन हम जानित है कि उ सार बहुत हरामी बाय। हाँ, बहुत हरामी बा, बड़ा आई बिहा बा सार। उ तोहरे ही फिराक में जात है तोहरे घरे, हम्मे मालूम है एकदम पक्का। और अब की मिल गइन कहूँ ना, अरे तो वन्हे जवन वनका हाल करब कि वनहू जान जइहें कि हाँ, कल्लू पाले परा रहिन वह। अच्छा, अब ठीक बा कल्लू, हम चलित बाटी, नाई कौनो पिछवा से देख लियाई ना, तब झूठा जाके अगर जो कहि देस ना, तब बहुत कुटाई होई हमार घरे, जान लियो। अच्छा ठीक बा, ठीक बा, आराम से जायु, ओकरा में घरे पहुँची तो हमरे लगे फोन करियो, जानियो, हमरे लगे फोन करियो कि हम पहुँच गए हैं और कोनो बात के टेंशन नाई है, ठीक? जाओ। रुको, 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 फुलगेना। अच्छा, जाए से पहिले एक ठो चुम्मा दे दियो। जाओ, तू और परेशान कर, तो जल्दी लियो, हम जाई। हाँ। नहीं, नहीं, ई चीटिंग है। हाँ, तू एक ठो कह रहे हो, तीन ठो ले लियो। हाँ, नहीं, नहीं, हाँ, बहुत गलत करत हो तू। हाँ। अरे हमार सोना बाबू, तू गुस्साओ ना, हमार तू चार ठो ले लियो। नहीं, नहीं, अब हमें जाए दियो, हमें देर होत बा। हाँ, नहीं कहूँ जान जाए हमार माई तो हमें पीट डारी। साला, ई तो बहुत बड़ा गेम होई गए। एकर मोबाइलियो चेक होत है यार। एकर भयवा सार बा बड़ा कसाई, उ हरदम सार एकर मोबाइलिया चेक करत, एकर भौजइयो वैसे बाय। लकवा पता होई तब देख लिए होई। दादा, बच के रहे के परी, नाई तो कुटाई होइ जाई।